दुलहिन, हम कहत रहेन हैं, यही नाते कहने कि चला बैठा, पहिले बैठ के इकट्ठा बात कई जाए कि अपने देखत हो झिनकुआ बियाह करे लायक भा बा, ओकरे बियाहे के बारे में कुछ सोचत है तोहरे लोग कि बस खाली वैसे? नाही, अइसन बात ना बाटे। सोचत तो हई बाबू, लेकिन करी काव? एक जने हैं हमरे सुनबे ना करतेन, कहथेन होबे करे, तोहरे त मारे आफत मची बा। यही नाते हम एकदम से कुछ ना बोल पाइत। इनही बाबू कुल हैं न जानत है, इनही के समझावा। कल्हियाँ एक देखुआरे आए रहन है, ओका दुआरे से डांट के खेद देहें। बतावा, जब तू दुआरे से केहू के डटबा खेदबा तो तोहरे दुआरे के आए? ओका कहत हन, "अबहिन हमार लड़का बियाह करे के योग्य ना है, अबहिन हम बियाह ना करब जब तक नौकरी न पाए।" और बाबू, देखत हन नौकरी के ई धाधली बाटे, जौने चीज के पेपर होत बा देखते हैं कुल लीक होइ जात बा, कुल में पैसा चलत बा। अब इनका तुहिन समझावा कि कौन बेटवा तहार नौकरी पाए। तू इतना बड़ मनई त हया ना कि 20 लाख, 30 लाख रुपया देबा, 10 लाख रुपया देबा, काव कई लेब्या? इनका कितना समझाइत, लेकिन ये मनते ना। इनका कितना समझाई हम, इनका समझा समझा एकदम हार जात हई। नाही देखा भैया, अब जौन कहत हैं ये सहिए कहत हैं, यह बात माना। आजकल नौकरी चाकरी के चक्कर छोड़ा, नौकरी चाकरी पावत हैं पैसा वाले। और देखते हैं एक ठो सरकार बाटे, ए बाबा के काव किहा जाए भैया। बाबा तो कहत रहन, "हमरे राज में ऐसन कुछ न होए, हम ऐसन राज चलाइब, ऐसन चलाइब शासन।" और देखत है कितना कितना धाधली इन्हीं के राज में होत बा। केहू पढ़े वाले बेचारे आगे ना बढ़ पावत हैं, जथक पेपर देत हैं कुल पेपर लीक होत बा। ए बतावा, जब कुल में पैसे चलत बा, पढ़े वाले बेचारे नौकरी पइहें? नौकरी तो पैसा वाले पइहें ना। अब बाबा के इहे कुल देखे के चाही, अब काव किहा जाए। अब बाबा शासन कुल ठीके बा, लेकिन इहे ना इतना ठीक बाटे कि इहे तेजी से कार्यवाही करें, उन्हन के पकड़ें, उन्हन के फांसी दें, उन्हन के घरे बुलडोजर चलावें। अब्बे देखा, देख ल्या भैया, तब कैसे शासन चले लागे। तो ई हमार बात माना, बहिनी सही कहत हइन, और जल्दी से देखुआर आवे तो शादी करा। शादी न करबे तो नौकरी ओकरी के चक्कर छोड़ दे, नौकरी मिले के ना बा। अरे काव करी, हम तो सोचत रहेन है, कल्हिये आए रहन हो का सारे के काहे खेदेन है बताई। उ सार पहले वही बतियात बा कि हम वह घरे बियाह करब जौने घरे कुछ दे लेक न पड़े। अब हम सुनत रहेन, हमरे लग गुस्सा, हम किन अब्बे सार बैठे पहले नहीं बतियात बा, ऐसे तो काव दे ले। अब्बे बैठे तीते बुधवा करे, चाय पियावा, पानी पियावा, यही के नाते हम खेदेन। हम कहेन चाय पानी केहू के न पियावे देब, और पहले से खेद दे भागें। जब सारन पहले से बतियात हैं कि हम ना देब लेब, अपना आपस में कुल मिला बतियात रहन, हम सुनत रहे, तो काहे बैठाई अपने दुआरे, आपे बतावा। यही के नाते हम खेद देहन है। नाही बाबू, तनी इनका समझाए ला, इनके दिमागो वैसे बा जाए ना। इनका कितना हम समझाइत, लेकिन ये हमार कहा सुनते ना। कौनो बात आज तक हमार कहा माने हैं कि ये मनी है? इनका कितना हम समझाए, समझाओ, समझाओ, जान एकदम हम पगलाए जात हई। अरे, तू ऐसन बात बोलत हो, तोहार कहवे हम नाय माने, दूसरे के मानित है। जब बहिन जानत रहेन है कि जान नौकरी चाकरी पाई जाए, अब हम देखत रहे इतना धाधली होए। अब देखत हैं धीरे धीरे कि जितना पेपर होत बाटे, कुल में पैसा चलत बा। अब पता न का हमरे बाबा सरकार में होत बाटे, बाबा काव करत हैं, काव देखत हैं, अब ये तो है। अब का जानत रहन का कि बाबा के सरकार में जौन बा अइसन पैसा कौड़ी चले, लेकिन जनतेउ ना बाबा के निगाह क अबहिन फेर बा, अबहिन बाबा निगाह ना देत हैं। जौने दिन बाबा निगाह दइ देइहें ना, वही दिन उनके लोग के घर रहे ना पाए, सब घरे बुलडोजर चल जाए। त ई तो हमहू जानत हई, ई के ना जानत बाटे कि बाबा राज में का बा, लेकिन बाबा बस ध्यान ना देत हैं, उनका थोड़ी ध्यान देके चाही लड़कनों के ऊपर। तो बच्चा, अब की केहू देखुआर आवे तो मान लिहा जाने, मान लिहा, अब ज्यादा नौटंकीबाजी ना किहा, ज्यादा यहर वहर करबे, बिहान के बियाह गमन ना होए, बस तो पछताए पछताए रह जा, यहर वहर किहा ना। हे भौजी, अहे भौजी, कहत रहेन ना, ए वही तेवरिया के घरा, जानो, तेवरिया के घरा। का सुखे भैया, तेवरिया घरा, तेवरिया घरा करे है, का भवा तेवरिया घरा बताइबा? भौजी, कहत रहेन, वही तेवरिया के घरे जवन मजे ऐसन बैठा बा भौजी, जवन पंचायत बैठी बा। अरे भौजी, देखा त एकदम लाइन लाग बा वही घरे। अब इहे भौजी सबके घर के तितवा बुधवा होत बा। अब जान ल्या कि हमरे त भौजी बहुते गुस्सा लाग है, जान ल्या हम सुनेन है तो। लेकिन भौजी कुछ कहे सुने लायक ना बा। अब कहत मनई जाए के झगड़ा करे, का करे के झूठ ही होए के नहीं, सुखे का सबके घरे झगड़ा लगाए हैं। ऐसे अच्छा भौजी आपन मुँह बंदे रखे। नहीं बताओ सुखे भैया, बताओ का कहत रहेन हैं, कुछ बताओ। अगर बताई देब तो दाँते के तरे अंगुरी दबाई लेबू, दाँते के तरे। अब और काव बताई, जनते हयू कुछ कहे कहवावे लायक बा ना। उनके लोग दूसरेन क बुराई करत हैं, केहू क भलाई ना चाहते। भौजी, भौजी, अरे भौजी, ललकी भौजी कहत हैं कि जौन बाटे जा बड़की भौजी के अपने बलाए लावा। काव है बहिनी चंपा, काव है? का करे बलाइन है? अरे भौजी, पता ना, हम जनते ना, का जनी का करे बलाइन है, लेकिन भौजी ऐसे न हमसे कही है, कही जा बड़की भौजी के बलाए के लइके आवो। चलत ही चंपा बहिनी, चलत ही, तंचिक बात होत बाटे दुई ठो, चलत ही, बलावे दा। कौनो काम ना होई, हम जानत ही, वैसन बलावत रहत हिन। तो भौजी, अब हम का करी, हमसे बलवाइन है, हम बताई देहन। अब तोहर मर्जी है भौजी, अब का कही हम, चलबू कि ना चलबू, अब तो तोहरे मर्जी के ऊपर बा। अरे जिज्जी, तू जनतेउ ना, गुठला बहिनी के हियाँ से फोन ही आए बा। अउ जिज्जी, दखिनहा बतियात हैं, अउ जवन छोटुआ बा, एक एक बात कहत बा जिज्जी, एक एक बात। अउ चला जिज्जी, जल्दी, तुहिन से तर होत छोटुआ, और केहू से ना। जिज्जी, कहत बा कि तोहरे सब इहे कुल सिखाए पढ़ाए के पठाए है, तबे तो वैसे हैं। तोहरे लोग के कमी बा रे जिज्जी, जान ला कि एक एक बात कहत बा जिज्जी, कहे बस के नाय बा। अउ तू चलबू जिज्जी, तबे जान ला बात बने, बिना तोहरे गए बात बने ना। उ हम जानत हई बहिनी, जानत हई, खाली छोटुए के कमी ना बा, उ ओके महतरिया जवन बा बहुत हरामिन बा, उहे कुछ ना कुछ कहे होए, बहुतै झास बा बहिनी। चलत हई आज उनके हम बताइत है, हमहिन से तरा होत हिन हमहिन से। अब आज हम छोटू से का करे बोलब, हम पहिले का अपने माई के फोन द्या। चलत हई बहिनी, चलत हई उनके माइन के आज हम अब्बे गेर में लेइत है। के लोग के देख लिया, हमरे घर के बहिन बिटिया के एकदम से उपाई हैं, जैसे लागत बा हमें लोग बोलहिन चलहिन ना जानित। जब तक हम बोलत नाय हई, तब तक जानत हैं कि इनके नैहरवा वाले दबान हैं। ये आज अब्बे उनके हम अपन हैसियत देखाइत है, आज देखाइत है बहिनी। हाँ तो जिज्जी चल चला, चल चला, बिना तोहरे गए जिज्जी हला भला ना होए। और दखिनहिया के तो गेर में लइ लियत हैं, दखिनहिया जनबे करत हो, खाली घर में बोले जानत ही, बहरे वाले से ना बोले जानती जिज्जी। इहे तोहरे लोग से कहत हैं कि बहरे वाले से बोले सीखा, घर में ना, लेकिन तोहरे दोनों जनी खाली घर में तो बोले सीखे है, बहरे के बोलत है? ना नहीं बोला, ना तुही बोला। बहरे जहाँ कहूँ लड़ाई झगड़ा हो तब जिज्जी रहें, जिज्जी कुल निपटावें। चला ठीक बा, आवत है, चला।